सही कर लियो बच्ची दुलहिनी, सही कर लियो, नाके के जौन है नथुनी, सही कर लियो। रोओ ना, खाना वाना खाइ लियो। अरे लाओ काकी, कहाँ हो? खाना वाना खवाई दिया बिटिया का, तब विदा करो। खवाए कि नहीं कुछ खवायो? खवाई दी ना खाना वाना, कहाँ खाती हैं? 3 दिन होइ गई हैं खाना छोड़े, खाना ही नहीं खाइन जौने दिन से मैन त्याल शुरू भए हैं। का करी, यही खातिर तुमका बोलायन है बच्ची कि अपन समझाए बुझाए के खवाई दियो, फिर अपन विदा विदाई करवावा जाए। का करी, मनती नहीं कहू के कहा सुना, जबरदस्ती खवावे कोशिश करे, नहीं खाइनी। अरे अब को यह सब काकी करत है? अरे बिटिया सुंदरी, का यह सब नौटंकी मचाए हो? आजकल की बिटिया तो देखा जाओ ना, बियाहे में यहाँ जैसन बियाह शुरू हुआ तो जैसे ना देखवही वखवही शुरू हुआ तो का नाम है, वो व्हाट्सएप नंबर ले लेती हैं, एमा दुल्हन से बतलाती हैं, मैन त्याल में यहाँ शॉपिंग करे जाती हैं। कहाँ को आजकल मानत है? आजकल की बिटिया कतनी बढ़िया चटकी मटकी रहती हैं, कहाँ पता चलत कि उनके बियाह आए। अउ का बच्ची सुंदरी बच्ची, आजकल की बिटिया बनो, आजकल तेज तर्रार का रहे के चाहिए। का या खाना पीना छोड़े बैठी हो? खाओ पियो अपन, विदा हुआ अपने घर का, बढ़िया रौनक हुआ द्याखा हुआ सम्हारो अपने ससुरे में यहाँ। अब हियाँ का छोड़ो मोहा पीरा। बिटिया सुंदरी, अरे ऐसी का मुँह कर लियो सुंदरी बिटिया, कर लियो ऐसी का मुँह। का करी मोटका बच्ची, इनका समझाई दियो अपन जौन है, का बताई इनका। खाने पीना छोड़े आजकल की बिटिया, देखो कहाँ को मानत, कहाँ को खाना पीना को छोड़त। मगर आजकल की बिटियन में हमार बिटिया नहीं, बहुत नीक है हमार बिटिया, बहुत नीक, बहुत सभ्य, सुशील, संस्कारी है। अरे अबहिनन से इतना बड़ाई न करो, नहीं सुशील संस्कारी सब हेराई जात है बियाहे के बाद काकी। अबे चुपे रहा, चुपाई मारो, अबे इनका ससुरे तो जाए दियो। खाई ले सुंदरी बच्ची, ला, खाई ले। अरे ला दियो, जौन रुख सुख हुआ दियो उनका खाए ला। ले देखो खाना आ गवा सुंदरी, खाई लियो बच्ची, खा लियो, दाल भात तिनी का खाई लियो। ऐसे खाली पेटे नहीं विदा हुन जा, ससुरे जातू पहली बार, खाए पी के जइहो, पेट भरा रही, अपन जौन है हुआँ रिवाज रसम होइहैं तो हुआँ निपटवाई लिया हो हुआँ, नहीं चक्कर वक्कर आई जाई, कहूँ गिर उरी परी हो बच्ची। समझा करो बात का, खाई लियो, खाई लियो बच्ची, खाई लियो सुंदरी बच्ची, समझा करो बात का, यहाँ इतना नहीं करा जाता है, खाई लीन जात है। अरे आजकल की बिटिया तो देखो, कौनो ना वहाँ मनावे कि हम ना खाबा ना कुछ, सब खाती पीती हैं, मगर सुंदरी बच्ची का जनी कौने जमाने में पैदा भई। खा लियो, खा लियो, देखो नीक नीक अरहरी के दाल है, और देखो अचार वही में है, साग वही में है, मिर्चा, और भात है, खा लियो, खा लियो सुंदरी बच्ची, खा लियो, खा लियो, छूछे मुँहे नहीं विदा होन जाता है। छूछे रहिए तो हुआँ छूछे न छूछे रहिए ससुरे मइहाँ। अब भरे पेट जइहे तो हुआँ घर लक्ष्मी तुम्हार ससुरारी सब भरी जाई लक्ष्मीन से। खाई लियो। का करी बहिनी, समझावत समझावत हारी गएन हमहू पंचे। बहुत समझाएन, बहुत खाना कोशिश करेन खवावे के, जबरदस्ती हाथे से खवावे के कोशिश करेन, नहीं खाइन त नहीं खाइन। का करी बहिनी? पूछे बाबुल से बेटी हो रोती खड़ी, पूछे बाबुल से बेटी हो रोती खड़ी, तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं, तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं। पूछे बाबुल से बेटी हो रोती खड़ी, तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं, तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं। सारा परिवार है सगे संबंधी है, सारा परिवार है सगे संबंधी है, केवल मेरा ही घर में गुजारा नहीं, केवल मेरा ही घर में गुजारा नहीं। पूछे बाबुल से बेटी है रोती खड़ी, केवल मेरा ही घर में गुजारा नहीं। बात सुनकर बेटी के पिता रो पड़े, बात सुनकर बेटी के पिता रो पड़े, केवल कुछ न बोले मगर वो चुप रह गए, कुछ न बोले मगर वो चुप रह गए। बेटी तू है अमानत किसी और की, बेटी तू है अमानत किसी और की, इसी कारण इस घर में गुजारा नहीं, इसी कारण इस घर में गुजारा नहीं, हो इसी कारण इस घर में गुजारा नहीं। पूछे बाबुल से रो रो के खाइ लियो। देखो, बिना भाई ससुरे जाए कहू गुजारा नहीं बच्ची, सुंदरी बच्ची खाइ लियो, कहू का गुजारा नहीं कहू का। ना हमार ना तुम्हार कहू बहिनी बिटियन का बिना ससुरे जाए बाप के घर मा, महतारी घर मा कहू गुजारा नहीं। खाइ लियो, खाना वाना खाइ लियो, विदाई की तैयारी बनावा जाए। अरे तुम काहे रोतू काकी, तुम रोइहो तबहिन बिटिया रोए पड़ी फिरी। संभारो अपने आप का, तुम ना रोआ। तुम रोइहो तबहिन खाबो ना करी बेचारी, जौन कौर किंचा खाए क होई वह ना खाई। रोआ ना, वही खाए लिए दियो। अबहिन विदाई करे एकदम रोवे लगतू। ना रो काकी, ये तो दुनिया के रीति नहीं है। का करी हम फिर? का करी बच्ची, ये है हमार अकेली बिटिया, चली जाई तो हमार को करी को देख रेख करी बहिनी। ना रो काकी, ना रो, नहीं हम रोवे लगबे। ना रो, सुंदरी का हम समझावे आन, हम करवाई दिया तुम। खाइ लियो, खाइ लियो सुंदरी बच्ची, खाइ लियो। देखो सबका अत्ती प्यार से, अत्ती प्यार से मनावत दनावत है। खाइ लियो बच्ची, खाइ लियो। ये तो दुनिया का रीति है, विदाई में है। बिटिया का करे, घर छोड़ के जात तो फिर कलेजा टुकड़ा, कलेजा टुकड़ा हो जात। अरे जीजी, तुम चुपाए रहो, नहीं तुम्हें देख के फिर हमहू पंचे रोवे लगबे बहिने। सुंदरी रोवे लागी, चुप्पे रहो, खाइ लिए दियो, एक आधी और खाइ लिए दियो। खाइ लियो सुंदरी बिटिया, खाइ लियो, खाइ लियो बाबू, खाइ लियो, खाइ लियो, विदाई करवावा जाए फिर। का करी बच्ची, खाइ लियो बिटिया, खाइ लियो, दिखाओ नहीं हमहू से ना खावा जाई। तुम चली जाइहो बच्चा तो हमहू ना खाइ पउबे, खाइ लियो। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझे सुखी संसार मिले। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। मइके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। मइके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। खाइ लियो सुंदरा बच्ची, खाइ लियो सुंदरी देवी बच्ची, खाइ लियो, खाइ लियो मोर बच्चा, खाइ लियो, खाइ लियो, विदाई करावा जाए फिर, खाइ लियो, बात माना करो सबके। देखो हम पंचे वतनी देर से समझाई थे, खाइ लियो। खाइ लियो बिटिया, खाइ लियो। अरे मोरे बिटिया। अरे काकी, ना रोओ, ना रोओ, नहीं खाबो ना करिहैं। खाइ लिए दियो दुई किंचा कौरो। खाइ लियो बच्ची, सुंदरी देवी बच्ची, खाइ लियो, खाइ लियो। हल्दी आने पठवाई दिया, तुम्हें भैया कहीं ले अइहैं। करी भैया बाबू बहिनी और इमोशनल होइ जाइत। आप लोग हमारी वीडियो कहिया लाइक जरूर करियो, कमेंट करियो कि आप लोग की विदा विदाई होत है, बिटिया का समझावा जात विदा विदाई के बेरी। खाइ लियो सुंदरी बच्ची, खाइ लियो। भैया बाबू बहिनी होरियो कि हमारे चैनल कहिया जको नए नए जुड़त हुआ सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा सा कमेंट कर दियो भैया बहिनी होरियो। अपनी सुंदरी की विदाई करवाई दे, बहुत रोवाई आवत है। तब तक के लिए गुड बाय, टाटा।